वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए भैया पेंटर। का हो चाचा? तनी हमार पुट्टी करे के रहा, कइ देते हैं। चाचा, पुट्टी त कइ देब, लेकिन तुम्हें 10 दिन रुके के होई। भैया, चारे दिन बाद हमरे बियाह बा घरे, अगर हमार कइ देता एक दिन में, एक्कै दिन के कमो है भैया। चाचा, जेकर करते हैं ना, बड़ बड़ अच्छा लड़िका को ना देखे के बा हमें। चलता, समनवा हमनो लिखाए देता है भैया, समनवा हम कुल लाके धइ दे, और एक दिन कइ देता है हमार भैया, इज्जत के बात है। कैसे का करी? चला अच्छा। अब देख ले भैया, ये हमार घर हो, यही पुट्टी करे के हो। कै बोरिया हमार पुट्टी लागी, बतावा हमें। बोरिया छोड़ा चाचा, एम्मे तो मर्दवा 4-5 दिन लागी। अरे भैया, कह दे कैसो, हमरे कि यहाँ शादी हो ने। शादी हो तो उन्हों के लड़िका के बड़ अच्छा हमें लाइक फंसावत है का? एक दिन काम हो, एमे तो हमें लगो 3-4 दिन से कम लगबे ना करी। अरे भैया, तू एक दुइये दिन ही है, हमारा अगवा वाला कह दे, पीछे वाला बाद में करे। एक काम करा चाचा तू। हाँ। 25 बोरी पुट्टी लेता बा। अच्छा। और चार जोड़ा 6 इंची, 8 इंची पत्ती लेता बा। अच्छा। और 150 नंबर, 120 नंबर और 250 नंबर। अच्छा। 25-25 ठे माल लेके आवा। ठीक भैया, हम तुरंते खरीद के लावत ही बाजारे से, लेकिन हमार कइ भैया। लेके आवा, देख ली तब जाती हम घरे फिर। हाँ, हमार कइ तब जाया उनकी की। आवा लेके। चाचा देख ले, तोहार पुट्टी ठीक ठाक बा, बढ़िया पुट्टी ला है, अब बिहान से काम तोहार शुरू करम। ठीक भैया, बिहान शुरू कर दे। ठीक। का पेंटर? का चाचा? चूतिया बनाए दे हमें पुट्टी मंगाए के, और काम आके करत है, हमार करता ना आया। तिनकर कमवा छोड़ दे। मर्दवा जब ना करे ला, पुट्टिया का मंगाए दे? हमें गरमा मत, जाके उस करवा ले, हमरे पास समय ना, ठीक है? तू ना करबे पुट्टिया, तुम्हार के करबे ना करी बड़का, तू पुट्टी करे वाला भाई है। जा करवा ले। हे भैया। का चाचा? खाली है? हाँ। तनी भैया चलता, हमार घर पुट्टी कर देता है, दुइये दिन हमरे लड़किया के बियाहे के बचल बा। चला, तोहार कमवा देख ली। चला। ये देख ले भैया, हमार घर पुट्टी करे को, एके जल्दी जल्दी कर भैया। ठीक चाचा, कह दे, पुट्टी उट्टी मंगाए दा। पुट्टी मंगाए है भैया, 25 बोरिया। 25 बोरी में चाचा ना होई, 50 बोरी मंगाए दा, 50 बोरी में पूरा हो जाई। भैया तू कमवा शुरू करा, हम मंगाए देब। चाचा हम बीच में काम रोकब वोकब ना, पहले मंगाए दा। ठीक होई, तू राम लेके आवत है। ठीक, ठीक हो चाचा, तोहार पुट्टी कुल आई बा, हम जाते घरे कपड़ा बदल के आवत है ने। ठीक हो भैया, जा जल्दी से आवा, कह दे। ठीक। हे भैया पेंटर। का चाचा? चलता भैया, हमार पुट्टी करे खो कह देता है, दुई मिला सारेन कहे, हमें चूतिया बना दे, अइबे ना करेन, कैसो कह भाई, दुइये दिन हमरे लड़का के शादी बचल बा। चला चाचा, पहले तोहार काम देखा, तब न कर पुट्टिया। चला काम देख ले। देख ले भैया, ये हमार घर हो, आज एके कैसो पुट्टी कइ तैयार कर भैया। पुट्टी उट्टी मंगाए है? पुट्टी भैया 50 बोरी मंगाए के धरे है। चला दिखावा। चला। चाचा, हम तोहरे आगे हाथ जोड़त ही, तोहार पुट्टी हम ना कर पाइब। काहे के भैया? जे तोहसे पुट्टी मंगवाए बाटे, उन्हें से काम करवा ल्या। को मर्दवा, अगर उनने करे होतेन, हम तोहे काहे बुलाइत? का करे सारेन काम करिए, पूरा पुट्टी के बोरिया फाड़ के कूपन कुल निकाल ले बाटेन। कूपन कुल निकाल ले बाटे? तब का, आधी कमाई कूपन में बाटे। ओ भैया, उनने सारे कमाई के चला गए, हमें बिलवाए देन, हम परदेसी मनई कुछ